जल्दी जल्दी कपड़ा कचार लेई, बर्तनउ माज लेई, हमार छुट्टी होइ जाए सबसे अग्गा। अरे सड़म्फा, काव करत हऊ? देखत नाहीं हो, कपड़ा कचारत हई। अरे बाप रे, नया नया हार वार बनवाऊ का? हाँ दीदी, बनवाए हैं। हाँ, बड़ा सुंदर लागत बा। हाँ, हमहू सुंदर लागत रहा ना, तब लइ लिहे। हाँ, ठीक किहू, झुमको बनवाए लिहू, बहुत आगे हऊ। नाही, उ नकली हवई। अच्छा, एकदम असली अस जनात बा यार। हाँ, असली अस जनात ही, न तो भौकाल बिदा लइ लेहे। हाँ, ठीक किहू। कहत हई ना, हमें नैहरे जाए के बाटे, एको हार वार धरे हो, धई दे, दुई दिन हम तुहें दई देबे। दुई तल्ला के चले? अरे, दुई तल्ला का, चार तल्ला रहे त और बढ़िया चले। दुई तल्ला धरे हो का? हाँ, हमरे सास चढ़ाए रही ने, लेकिन दई दू, हेरवाऊ जिन। अरे। नहीं कहीं कि कहाँ रख दू, लइ जाऊ नैहरे रख जाऊ। उहे तो नाही हेरवाइब न, काहे हेरवाउब, दूसरे के जिम्मेदारी रहे त हेरवाउ देब का? तब का नहीं? बहुत बढ़िया बनवाए हो यार। हे दीदी, टूटई नहीं चेथऊ। नाही टूटे काहे? कहत हई जा लइके आऊ तू। अच्छा ठीक बा, लेहे आवत है। हाँ, जा। ठीक बा। जाए हार लइके आवे। अब हाँ, देखा, अब जब चलब ना, ई मोटका हथिया के जराउब कि हम नया नया हार बनवाए, उन्हें का पता मंगनी क है, केथा क लाए हई। उन्हें खाली बस ऐसे जराउब ना कि जाए कहूँ अपने सैया से खूब झगड़ा करे, हमहू के देवावा, हमहू के देवावा, तब न मजा आए, एक खटिया के मनई दुई खटिया पे। ले। अरे वाह, ई तो बड़ा सुंदर बा। तब का ना, भारी बा है ने। भारी त बटबै किहा। हाँ, हमार ससुइया ना ओकरे लगे पैसा वैसा रहा तो बनवाए के हमें देहे रही। अच्छा। चढ़ाए रही। और मंगलसूत्र के लाकेट इतना बड़ा के रहा। का किहू मंगलसूत्रवा? अरे जना तोहे के दे देबे, रखे है अपन। अच्छा। और नकली सकली पहिने है ये, आजकल जानतू ना, बाजारे हाटे जाए मने के छोड़ छान लेत है। उहे तो, चोरियो कम होत बा का आजकल? तब का? तोरे में तो यार दुई तल्ला चढ़ा रहा, यहाँ पे तो सरवा एको कुछ चढ़बे नाई किहा रहा। कुल उहे नकली सकली। जा नहीं तब केहू देख ले, कहीं हार मांगत हईन। हाँ, सही कहत हऊ। तब का ना? हम दुई दिन में दई देबे, एकर टेंशन तू जिन लिहू। अरे नाही, तू तो अपन मनई हऊ। हाँ, तब का? हाँ, भाई पटीदार हऊ, तोहे चोरी थोड़ी लगाइब। नाही, काहे तू चोरी लगौबू? तब का ना? हाँ। बहिन समान हऊ तू ते। बहिन समान तो हइये है, चला ठीक बा, जात हई ना। हाँ, जा। ठीक। अरे वाह, केतना बढ़िया दिए बाटे, मन तो करत बा झटक देई, लेकिन काव करी, अगर झटक देब तो फिर भरोसो ना करे, कौन मुँह लइके उनके किहाँ हम माँगे जाबे। अरे वाह, वाह, मोटका देखात बाटे। अब वहाँ चलित है ना, इन्हें देख देख के जराइब, तबै तो अपने सैया से लड़िहैं, खूब मंगिहैं, तब खूब मजा आए। वैसे भी हमरे घरे जौन आवत है, चाहे ऋण होइ जाए, कर्जा होइ जाए, दौड़त दौड़त जइहें हाथिये से, हमहू चली लइ लेई। हमरे गेहूँ कटाए तो उनके कैसे न कटे, ओनहू कटे। अगर हमरे पूड़ी खीर बने, उनके न बने त हजम न होए, तो ओनहू के बने। अब हाँ चला, इहो पहिन लेई पहिले, तबे देखाइब। अरे वाह, ई तो एकदम महारानी जैसे लागत बा। अब चली उन्हें जराई, उन्हें का पता मंगनी के बाटे। हमें तो खाली आपन काम करे से मतलब बा, उन्हें सैया से चली लड़वाई, तब तो अच्छा लागे। बहुत वह कूदत हिन ना, अब देख देख जरिहें हरदम, और जराई चली, उन्हें चली सुलगाई। अरे दीदी, झाड़ू झाड़ लगावत हऊ का? हाँ यार, पड़ोसन। आ रे दैया। का भय? का पड़ोसन, हार बनवाऊ का? हाँ, बनवाइन तो है। अच्छा, इतनी तोहरे औकात होइ गई छिनारी, दुई तल्ला क हार बनवाइ लिहू? दुई तल्ला का, चार तल्ला क भी बनवाइ के धरे है, लेकिन दुइये तल्ला क पहिने, जानत हू, जुग जमाना ठीक नाय बा, वहाँ चोर ओर मिल जाए त। हाँ यार, ई तो सहिए कहत हू। दुई नंबर के पैसा आवत का पड़ोसन? लागत दूसर भतार पटाए हऊ। नाही, दूसर भतार काहे पटाए, हमार सैया लाइके दिहिन है। तहार सैया एतना कहाँ कमाए लागेन? ओ त रोज ठीके अब जाए जाए पी के उल्टा रहत है, एतना पैसा कहाँ से आइगोन करे लगे? चुप रहा तू, तोहरे बहुत आवत है। बहुत आवत है। ओइसे केतने का होए? जा छिनारी, केतना बताई, केतने क होए, हमें सरवा पता ही न बाटे, फेंक देत हई। का सोचत हऊ एतना? का सोचब, कहत हई ना, 4 लाख के है। तोहरे औकात के बहरे बा, तू न बनवाए पउबू। ऐसे कैसे हमरे औकात के बहरे बा? 4 लाख अब हाँ एक दइया फोन करी त हमरे नैहरे से आई जाए, बड़ी आऊ है। हाँ, देखो, छुछुआए लागिन छछुंदर की नाय। अब हमरे बना बा, कैसे है ना बनवइहैं, ई बिदा दौड़ी आए हैं। हे या देखा पड़ोसन, हमहू लॉकेट बनवाए 25,000 का, जानतहू है, उन्हीं कहे रहे ना, सस्ते में बड़ा भौकाली बनवाया, जौने देखे में लागे 1 लाख का है, लेकिन 25,000 के छुए खोखलई एकदम या। हाँ, देखत तो है, इहो कुल तो नकली मोती लगाई दिए हैं, सोने ओने के लगवाई ले। लगवाई लेबै करब, मोतिया भले नकली है, इम्मे का तारवा जवन है, ई सोने का है। अरे बाप रे, तो भीतरा सोना देखाए का है जो ऊपरा नकली नकली देखात बा? बतिया सही कहत हू। कहाँ से बनवाऊ है, जौनपुर से लिहू का? हाँ, जौनपुर से लिए हैं। अच्छा, हमहू जाबै आज लेबै। ले, एनहू डाका पड़ गया, हमहू जाबै आज लेबै, कूदिन कुकुरियस। अपने सैया से कहबै, ना सैया से कहब त अपने बूढ़ा से कहि देबै कि बूढ़ा हमहू के देवावा। अब तू देखा, इतना लेहे जाता हू, रान परोसी हऊ, बियाह गवन परि गया, और तू टूट परू दुई तल्ला पहिन के, हम भिखमंगियन की नाईं ऐसे ही अउबै। हमार त और नाम बाटै है, मोटका केतना फेमस हईन। हाँ, तब का, तोहार तो नाम हइबे कि नकली सकली अब पहिन के घुमबू, सब काव कहे। तब उहई चीज ना, आजै 4 लाख का लेब, तू चिंता जिन करा। और तोहार आदमी ठीक है? हाँ, सब ठीक बा। 4 लाख का काव, 8 लाख का लइ लूहू। हाँ, लइ लेब, उतना अबै ना आइने, लेकिन 4 लाख तक हैसियत त निकालिन लेब, छिनारी के ऋण कर्जा काढ़ के लेब, लेकिन लेब। एक लइ लिहिन, हम न लेब का? 4 और लाख रुपये त हमरे खाता में ऐसे पड़ा रहत है। अरे बाप रे, कहियो बताऊ ना, 4 लाख पड़ा रहत है। तू इतने जल्दी बनवाई लेहू, बतावे चाहत रहा, हमहू चली संगै बनवाई लेइत। अच्छा, जना हम एन्ने कुल बताई देई हाथीराम का, का बताई, पड़ोसी से मांग के लाए रहे जे। का बरबरात हू? का बरबराइब का? कहत है, अब अकेले गए बनवले, हमरे सैया के मूड बना, चला तुम्हें देवाए लाई, हमका चला, तो कैसे बताई एक हाँ, अच्छी बात है, ई कुल बतावे वाली चीजें नाई है। उहे तो। चोइस अपन का तब इतना पहिन के देखाई ना आवत हू, चोराई के रख दे। ई कुल चीज इतना देखाबू, सब का सोचे? अरे, खाली तुम्हें देखाया है, जना गौवा भर के देखावत है। हाँ, हे, का ई भा? जैसे कतौ देखा देखा डिजाइनिया लागता। नाही, कहाँ देखबू? अरे बाप रे, कहीं मोटकी जान न जाए, एकर बुद्धियो बहुत तेज बा, तुरंत देखते भर में जान जात है। कहाँ देखे रहे? हाँ, रोशन के बियाह में सड़म्फा के देखे रहे, पहिने रहीन। कवन सड़म्फा? हम तो जनबे ना करी तड़म्फा सड़म्फा का। अरे, तोहार पटीदार में जवन हईन सड़म्फा, छोटका, उ तक हईन जवन। ऐसे डिजाइनिया हो, तू तो और दूसरे कॉपी बनवा ले, तू बनवाते रहू त एकदम लेटेस्ट डिजाइन बनवावे चाहत रहा, वैसे ही ओनहु पहिने रही सेम। अच्छा। हाँ, हम त एंटीक पीस बनवाउबे, एकदम अलग, थोड़ा हट के लागे। जौनपुर भरे में ओइसन हार केहू के लगे न रहे। हाँ, तब का? तू 4 लाख खर्चा करू, बकचोद से कॉपी लेके चली आऊ। अब इन्ना छिनारी का बताई, कॉपी ना उन्हीं के लेके चली आए हई। का भा? कुछ न का होए। जा का? उनकरे सामने जिन पहनू, पता लग उनकर हेराई गे त कहीं तोहई चोराई लूहू। हाँ, सही कहा। तब का? हमार मांगे लगिहैं त काव करबे? उहे चीज ना, अच्छे बिदा बतावत ही। हाँ, सही। जरी था थोड़ी न। हे तोहर गेहुआ आई गवा, भुसवा आई गवा खेतवा में से। और का, तोहर ना आए का? तोहर आई गया? और का? जाता ही कहब अपने बुढ़ऊ से ओनहु जाए ढोइ लिया वही। ले, ओहू में अब गइन कॉपी करे बिदा। इनका गेहूं कटे त हमार कटे त नहु कटे, कुल एकदम कॉपी कइले हैं। अब 4 लाख के हर रोज अइहें, हर बार कटोरा लइके मंगिहें, तबे त इनके जुटाए जो है का बैंक में 4 लाख इनके धरा बा का? ऊपरी कुल जोड़े के परा बाटई, और दू दू जनी खाए खाए सोई हैं, नी ना कहीं मोटका ऊपरी सुपरी जोड़ जाड़ देई, पानी बरसे त कुल भीज जाए। बैठे बैठे खाली खाए खाए सोवत अहिन गदही अस, बाटिन हाथी अस, कौनो किरिए के नाई हइन। जना बहरे ना निकरतिन, गौने के दुलहिन भई हइन। केका कहत हऊ अम्मा? केका कहत अही? केहू और बा का दू चार जनी? नाई, हम कही छोटका कहत हऊ। तो छोटका बहरे निकरत हिन का? तू से ऊपरी ना जोड़ सकतू, उपड़ाऊ लगाई देई। त हमहू त निकरब त कहबू जिन जावा कर अगवारे पछवारे, कीरा बिच्छी निकलत काटी ले। एक दइया देखत हऊ कोबरा काटे रहा हमरे, तब जाए कैसे सदर गए तब ठीक भवा। जना झाड़ फूड़ के चक्कर में नाई भय, नहीं त मरिन गई होइत। हाँ, तो आन्ही आए रही इतना जोर, कुल गिर गयो उपड़ौर, नाई कहू जोड़ देई, हमरे भरोसे बैठी हूँ। अरे भगवान, एनसी त आए रहे हार मांगे, एनकर त मूड़े छिनारी डिस्टर्ब बाटई, लेकिन कही के जन देवउबई करई। हे अम्मा, रहै दे, हम कई लेबई न, तू का इतना चिंता करत हू? ई कुल काम रहै दे, हम कई लेवा करबई, तू आराम करा खाली, जानू अम्मा। करे होतू त हमें करे के पड़तई। अब छोटका हइन घरे में करा करही खाना पीना, अब हम आइके बहरे ऊपरी पाथ लेवा करब, अपन उपड़ौर लगाई देवा करब, बढ़िया से खूब निक सेट कई देबई। ओकर चिंता अम्मा तू जिन करा हे अम्मा। ई कहत रहे ना, जवन तू पैसवा जमा कइके रखे हऊ, हमेशा पलटत रहत हू, बढ़त रहत ह। जवन तोहार बुढ़ऊ देहे रहन 10,000, ओका तू 2-3 लाख कइ नाए हऊ। अम्मा, दइ दे तू, हार बनवाइ लेइत। अच्छा, तोहई दे दे, हार बनवाए के बैठे, और बुढ़ाई दे हमें फेंक दे। नाही अम्मा, काहे तोहे फेंक देब बुढ़ाई दइया, इतना नाई खराब ही है। हम देखा पैसा निकार उकार के ना देबई, हम अपने दिन ही रात के धरे रहबई। बुढ़ाई दाई पता नहीं केहू जनी पूछा कि उठा लोग चूल्हा बनाई दे, कहबो जा बिटिया के हियाँ रहा, तो बिटिया के हियाँ जाब रहा है का समधियाने? हे अम्मा, पंडिताइन के पतोहिए हार दुई तल्ला के बनवाई लेहे बाटइ, हमका बर्दाश्त नाई होता। अब उनकर पतोह हार पहिने दुई तल्ला क, तोहार पतोह एक तल्ला क हार नाई पहिन सकतइ? इतनी कमजोर तोहार पतोह बा, तू इतनी कमजोर हऊ अम्मा, बतावा अम्मा, तू इतनी कमजोर हऊ? ये देखा दुलहिन, दूसरे के जिन देखा करा, दूसरे के देख के बिल्डिंग पे ऊपर उड़े चढ़ के बरोबर होबू, ई कुल हमें नीक नाई लगते, जानो कि नाई? हाँ, सही कहत हऊ है। दूसर केहू बनवाई ले, दूसर केहू खरीद ले, तो दौड़ी अउबू, तुरंते हमहू ले लेई। कहाँ से दे देई? तो का तू कम हऊ? उनकर गेहूं कटात रहा, हमका कहू, "जा पतोहिए काट लियो", कच्चे कच्चे गेहूं कटवाई दिहू, दाना ही नाई निकरा, कुल दूध निकर गवा। अउ अब कहत हऊ कि दूसरे के देख के जिन करा करा। अरे तो गेहूं के खेती बाती के बात अलग रहत है, सोना चांदी के बात अलग है। जब कंपेयर करत कुली चीज में करा, अब उनकर पतोह हार पहिने तो तोहार मंगती ने ऐसे ही रहे, तोहे नीक लागे? पहिने था इतना बड़ा मंगलसूत्र, दूर दूर चैन, और का चाहे? इतना आइबे तोहरे का टाइम ना आइबे, हार पहिनब जरूरी बे का? हाँ, काहे देबू? तोहर बिटिया वहाँ कहे होते तो झट से निकार के दई देतू। तब त बिटिया के तोहरे बेटवा भवा रहा, गऊ के टाइम चैन पहिना के चली आऊ, चोल्ला दई दुहू गोड़े में, कुल चीज दई दुहू। हमें भी इधर तोहर जर सो लगी जात है, मर जात हू। बुढ़ाई दे हार पहिन के गौने जाबू। हाँ, नाई देख बस सीधा कहे, जा तही ऋण कर्जा कई के अपने नैहरे से मांग के बनवाउबे करबई, का ना बनवाउब का? हाँ, त ऋण कर्जा काढ़ू, वही तोहर भाई बाप भरही, हमरे बेटवा से जिन भरवाऊ। ऋण कर्जा करिहैं, दूसरे के देख के ढेली ढेरावत हिन। देख लेही चली, यहीं चला, मऊक बनवाई दे। खाए पहरे भी ना। हे अम्मा। का? का हाल चाल बा अम्मा तहार? ठीक है बे बिटिया, हमार हाल चाल। ठीक ही रहे चाहे, अब तू ना आए हमरे ओरी, आवा करा ना। का आए तोहरे ओर, हमरे ओर बड़ा काम फैला बाटे। हाँ। गेहूं कटत दवात बा, इहिम फनी है, कैसे आई? ढोवाई लेई का अम्मा गेहुआ तहार? ढोवाई ले तू तो निकल रहा बिटिया। काहे ना ढोवाई लेबै, हमहू थई तोहार पतोह है। भल भैंस अड़ोसे पड़ोसे खाई, लेकिन लागब त पतोह है। लगबू तब त हमरे लाज लागत है, कही न करत अब। नाही लजावा जिन करा, अपना ही समझा करा। इही के मारा नाई कहित। हाँ, गर्ज बाटई त बूढ़ा बूढ़ा कई लेतई, नहीं चाप देत नटैया उलट जातिन, बड़ी आइन है। ए अम्मा कहत रहे, चला सझवा का अब ढोवाई लेबै ने। चला ठीक बा। हाँ, अब कौनो न कौनो बहाना मारे के पड़े। हे अम्मा हो। का? उ ना, आज हमरे अम्मा के बड़ा तबीयत खराब होइ गया रहा। हाँ। त भाग के लई जात गए बीएचयू। हाँ। जौनपुर में त तुरंतई जवाब दई देहन। अरे राम। कहत रहन, "लई जे, लई जे, मर जाई।" हम कहे डॉक्टरवा के नदिये गड़े बताओ पहिले का भवा। हाँ। कहत, "नहीं, नहीं, पहिले लई जे, लई जे, मर जाई, मर जाई।" हाँ। त एक दइया उनकरे हार्ट अटैक आइ गे बूढ़ा के, अरे राम। खूब जोर से। हाँ। त हम त कही, "चल बसिन।" त हम कहे, "चला, मान ला, चलू जइही, बहुत होए सूद ते रही के पैसा लागे, हाँ। मान ला, धरे नाई है, ऋण कर्जा कइन लेब। अब तू सब हऊ देन देबू, आउब त कमाना थोड़ा करबू।" नाही, अब देबे करब, काहे के हाँ, उहई बतिया ना। तब हम कहे कि चला ठीक बा, बीएचयू लई गए अम्मा। हाँ। कहत हन बूढ़ा के तोहरे दुनो लीवर I damage बा। हाँ। हम कहे ला, अब देखा, मरी नाई हईन, अब उनका जियावे के परे, देश दुनिया में देखावे बिदे। अम्मा नहीं सब कहे हो, पतोहू रहिन तब बूढ़ा मरी गईन। मरी गईन। दवाई दर्पण करहिन के पड़े ना, हाँ। देखावे भी ना समाज के कि अरे कूदे लई ले, मना त कहत रहा घरा धइक सरई नाई मर जइहीं दुई दिन में, हाँ। लेकिन अब देश दुनिया के आगे का मुँह देखउबे, सब कहे लइके नाई गईन हॉस्पिटल ना। हाँ। त यही बिना अम्मा पैसा कौड़ी रहा, देखत हऊ यह नकली झुलाए है या हाँ। नकली झुलाए है, 30 रुपये के देत रहन, झगड़ा कइले है नदी के आड़ू से 25 में लेहे। हाँ। त ओकरे बाद अब जितना गहना गुरिया रहा कुल धई दे है गहने, हाँ। पैसा लई ले है अम्मा, 1 लाख रुपया उहे कम परता। हाँ। हम जानत ही तू मना ना करबू, हाँ। बहुत टाइम से तहार लौटाई देबई। मानत है एक दइये बेटवा भरा 2000 ले रहे, तोहार 20 साल में लौटाए रहे, लेकिन यह दइये तू दई के त देखा, देखाब न, अरे ई का बोलत है रुलिया, यह दई तू दई के त देखा। तुरंतइ देब, तोहर दुइये तीन दिन बाद दइ देबइ। चला ठीक बाटे, दे देबे। ले जौन है जियावा। हाँ अम्मा। हाँ। तबियत ओबियत तोहार ठीक बा ना? हाँ, हमार तबियत ठीक बा। त संझा के अउबे तोहार भूसा ढोवावे ना? हाँ, संझा के आओ। हाँ, पैसवा? पैसवा का है, अबहीं देई, नहीं त बाद में ला, जब चाहे तब ले। बूढ़ा नहीं त बाद में पता लाग, मूड चेंज होइ गया त देबो न करिहीं। दइ दे तू अम्मा, ठीके रहा, जितने जल्दी डॉक्टरवा के दइ देब, उतने जल्दी हमार बुढ़िया ठीक होइ जाए। चला दे देई अबहीं। हाँ, चला। चला। अरे राजा, काम होई कि एकदम बूढ़ा दता, देखाब नैहर छिनारी, भाग जब बम्बई हार लइके, उ समय बताए ना। चला अम्मा तब, इतना ल बोरा सिए तऊ जैसे दुकान खोले हऊ बोरा के। वो धरम न केथा में ढोब दवाए त। हाँ, सही कहत हऊ। गदेला फदेला बांध छोट छोट रहे ढोइ लिए हैं। हाँ, तोहार दू दू ठे बेटवा मास्टर डॉक्टर सब जने हन, तबउ तू दिन भर बोरा सियत रहत हू, तोहे त नया नया बोरा लियावे चाहे। देखे तउ बखारउ आइ रहा तोहरे परसोइया। हाँ, बखार बा, जब गोहुआ दाँय के आए तबे तो मार डाल जाए। हाँ, चला निकारा पैसवा अम्मा, नहीं त कहबू झाँकत अहिन, हमार तिजोरी देखत अहिन। नाही जात है निकारब, आउ ले लू। हाँ, हाँ, चला निकारा, आवत ही। अरे वाह, बुढ़िया त झट से पटि गई। पटे केस न पटावे वाले, इतना बढ़िया रही ही त। दन्न से अपने ढांचा में लइ लेहे कि अब जौन पड़ोसन कहत रहिन तोहरे औकात नाई ने, उनका अपन औकात दिखाई देबई हम। ओ दुई तल्ला क हार पहिन ले हैं, सोचत हइन हम न बनवाई पाउब का? एक दइया नैहरे फोन करब, कह देबई कि हमार भतरई मरई वाला बाटई। तुरंत हमार माई बाप सोचिहीं, बिटिया उजरकी पहिन ले, ऐसी बढ़िया ओका पहिले दइ देई पैसा कौड़ी। तुरंतई माई बाप, भाई ओए हमार इतना ज्यादा दयात हन हमरे ऊपर, छोटका भाई त हमार टूट पड़े, ले, ले, ले बहिनिया ले। अउर झट से लइके हार बनवाए लेबई, ओकरे बाद हमहू पड़ोसन के जाब एकदम लहराउबई। सोचत ही न हार बनवाई ले तब सड़म्फा गोरी जाई, ओ कुछ ज्यादा ही लहरावत हिन। बुचुन्नी भरे के बा मंगतिन यस, भीख मांगी यस, घर दुआर बढ़िया पाई गई, एकदम सजी बजी रहत है। ओकरे हमेशा देहे पे सोना ही लादा रहत है। भतार की काटी को का देखे हमार आँख सोलगत है, देह जर जात है। बूढ़ा लइया अउबू कि मर गयाऊ? ये त और गई हन पैसा निकाले कि देखी क्या कहाँ से निकारत हइन। कबहूँ देख लेब कतौ गई रही, डाका ही डाल देब छिनारी के चलित। बाप रे बाप, बुढ़िया के देखा, अटैची बक्सा तेज धरे बाटे, सुअर बारा एस जैसे लागता कुकुरउ न मूते, अउ गड्डी के गड्डी निकालत आटे। चला बूढ़ा बढ़िया बाटे, जौने मनई तू देखाई दे हऊ, सुधे तेरही चली जाबू न, पूरा बक्सवई ढोइ लइ जाबई हम। घरई खोदी नाई का इनकर देखी कतौ पुश्तैनी न धरे होई, हाड़ी गगरी में चानी सोने के सिक्का। इतना बड़ा घर दुआर, तल्ला क तल्ला ताने जात ही, सरवा ताकई में करिहाँई टेढ़ होइ जात है, केतना ऊपर ताकी त इनकर तल्ला देखाई। आवत हइन बुढ़ना। आवा अम्मा जना, तू त बैंके में से निकारत हऊ है। अरे बहिनी, बैंके में से त निसरता ही है। हाँ। हला ले, 2000 एक दाईं दिहे रहे, दिहू नाई। दई देबई, टाइम से कुल लौटाई देब तोहार बेटउआ पतोहुआ ना बताओ। नाही, कुछ बताए नाही, सबके चोरी देता है। चला अम्मा, ठीक बा, तू चिंता जिन कर, काले परसों आई दई देब तोहार। हाँ, दे दू, हम कहा कि दवाई बदे काम बाटे। तोहार बूढ़ा बीमार है, नगद हो जइहीं। वही तो बतिये ही बा। माँ बुढ़िया नगद हो जात है बस। बदे देत है और दे थोड़ा एक दाईं देहे रहे, नाई देहे रहो। हाँ। बुढ़िया बदे देत है। आखिर मर जाए अम्मा, दवाई दर्पण कई देई। हाँ, हाँ, दवाई दर्पण कई दे, मरई न पावे बुढ़िया। वही तो न। अगर जा। और लागे तो हम बताओ, हम देब। लागे? हाँ, तो और देबै। चला अम्मा, तब तो ठीक है, बारे हमार, हम तू तो नगद हऊ। हाँ, देब। जा तब। हाँ, जात ही। अवल लागत घबराऊ जिन। आग लाग जाई। बुढ़ना नहीं ते। हाँ। अरे मोरी माई, इतना पैसा जिंदगी में हम पहली बार देखत हई। इ त हमरे औकात के बाहर बा। हमरे निरहू के पापा रोज 200-200 के नोट लियावत रहन, 100-100 के नोट। देख देख के बोर होइ गई रहे एकदम। आज तक पियरकी नोट देखे के नाई मिली रही। जा बूढ़ा, जा त इही लागे ना सल्फास के गोली लेहे अउबै, टॉनिक समझ के पी लिहू, तू चली जाबू। हम त मनावत हई तू कब मरि जा, बेटवा पतोहू त बताए नाई अहू, मरि जाबू त पतउ न चले कि हम तोहसे 1 लाख रुपये कर्जउ लेहे हई। ओइसे सबके सामने बुलुक्की चुआवे के पड़े ना, हमरे बुढ़िया के पता न चले, बुढ़िया त हमार एकदम टनमन बा। अउ पता चल जाए, पता लाग तब त बवाल ही होइ जाए। चला तब से अपने बूढ़ा क हार ओर झटक के चोराए के इनकर कर्जा त वापस कइन देबई। जात ही तब अम्मा। जा। अब ना लौटब, बाय। मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, तुझे सीने से लगा लूं रे ओ सैया दीवाने। ओकर नदी गाड़ के त लाते से मार देई, फेचकुर फेंक देई। एक चवन्नी नाई देहेस, कर्जा लई लई हार बनवाए है, अउ गाना गावत ही निबहरू बिने। वैसे केतना शोभा देता हमरे ऊपर, डायमंड पहिने हई, हमरे जोर से कोल्ला लग गवा सरवा। पचत नाई ने, इतना महंगा हार पहिन ले हई, कर्जा लई लई। अगर छिनारी काल जात गई, सब जनी तगादा ले आई, तब का हाल होए? अब त हमार भागई के नौबत आई जाए। बहुत तेज से लगाब, लेकिन रोक लेत ही। अम्मा के पहिले बोलाइ के देखाई, ओनहु के जौने जोराई जाई। हे अम्मा, अम्मा हो, सासू माँ, इधर आओ। का भा रे? अरे बहिनी रे, तो गौने जइही जना, हमें देख के मुँह तोप लिहिन। कैसन मुँह न तोप ले रे? बातई कुछ ऐसा ना आई अम्मा, सरप्राइज। अरे आय हो मैया, ई कहाँ से लेहे रे? अरे कैसा लगा? बाप रे। का सोचत रहू ना लई पउबै? कहाँ से पैसवा आए इतना? कहाँ से पैसवा आए, उ छोड़ा अम्मा, कैसन लागत है ई बतावा। बड़ी नीक लागत है वो। हे अम्मा, डायमंड का है, पता है कितने का है? 6.5 लाख का। कहाँ से पैसवा पाऊ इतना? पैसवा अब तोहार पतोह इतना फेमस बाटे, जिही के आगे हाथ फैलाई दे, उहे 2 लाख मुँहे पे मार देत है। इतना बात व्यवहार बनाए है इने, एक फोन मारब, हमरे खाता में 1 करोड़ आई जाए। मतलब भीख मांग मांग ले हऊ? नाही अम्मा, भीख मांगे के नौबत न आए। नैहरे से हमार भाई गिफ्ट देहेस, कहेस लई ले बहिनिया। हाँ, तब तो बहुत नीक बा। छुआ जिन अम्मा, दाग लग जाए। डायमंड है ने, कहेस ज्यादा के छुए छावे न पावे। अरे, त कम से कम आँख भर के देखे त द, ना पहिने के मिले त। नाही, जब एक चवन्नी लगाऊ नाही त देखे वाली तू के होत हू? अरे भाई बापे के दिहन, नैहरे के मिले, नैहरे के मिले नीक होत है। छुआ जिन, हाँ तोहर करा, छुई देबू करिए हो जाए तब। बहुत निक लागत दुल्हनिया तोरे ऊपर। हाँ, अब त निकई लागे, एक चवन्नी दिहू त नाई, दसौ हजार लगाए होतू त हमहू याद रखित। और देखू भर जिन, तोहे त देखई तक न देबई। शरीरिया के हिसाब से ठीक ही लागत है। हाँ, जानत हू न अम्मा, इतनी सुंदर है, कौनो चीज ये पहिन ले त हम निक लागित है, ऊ नाई। हार ओर थोड़ा अच्छा लागत, ऊ त हम अच्छी लागत है न। नाही, मोट शरीर में थोड़ा बड़वार रहत तबे निक लागत है। हाँ, हे अम्मा, बहुत ऐसे भी आग लगावत रहिन, सड़म्फा हमेशा देखावत रहिन। इनकर सबका हमरे सामने केतनी औकात, इन्हीं सब त खड़े खड़े खरीद लेई 2 रुपया में। हे दुल्हन, हम तो कहबे जा तू देखाइ दे, तू जर जा तू। अम्मा, जात ही तुरंतई। हाँ। पहिले सड़म्फा के लगे जा, तब नगीना के लगे जाब। तू सड़म्फा के लगे जा, नगीना से जात ही हम लेस देबै। नहीं, तू का लेसबू, तू रहइ द, हम जात ही जराउब ना। कह दे हमार पतोहिए हार बनवास, जा देख आवा। हाँ, जब हमरे देहिया देखी इतना बड़ा हार, एक त अम्मा ना, अब तू रात की लाइट न आए, इन्वर्टर चार्ज न रहे, चिंता जिन करू, हमें बैठाई दिहू, अजरार ही अजरार। डायमंडवा चमके नागमणि की नइया ना। अब पेट भर गया हो, चला खाना बनवा, हमरे भूख लाग बा। अरे तब हीरा क हार पहिन के 6 लाख का, तोहे लागत हम खाना बनउबै? त आज खाबो ओबो ना? अब आज ऐसे पेट भर गया हो हमार हार पहिन के, छिनारी जब से पहिने है, अम्मा भूखे पियास मर गवा बाटे। तोहार तो 6 लाख से पेट भर गया हार पहिन के, और हियाँ पेटे में चूहा कूदता। अब कूदे कैसे ना कूदे। अच्छा, अम्मा, हम जाते थोड़ा बाथरूम ना, पहिले बाथरूम जाब तब जाब, सड़म्फा बहुत तेज बड़ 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 गुड़गुड़ात हमार पेट। निकार दो ना, ते काक मनी झर जाए, वही में संडसिया में गिर जाए। हाथ नहीं, निकाल लेब हम। आग लगा जाए। कहाँ बा सड़म्फवा? इ त रानी देखाबो नाई करतई, का जनी कहाँ रहत है। वैसे एकर इतना बड़ा घर दुआर, हर एक चीज बाटई है, कुली चीज से भरी बाटई। हम छिनारी कर्जा लइ लइ हार पहिने हई। छोड़ा, इतना टेंशन कौने बात का लेत ही है? हीरा पहिने हई, हमें त एकदम खुश रहे चाहे, चेहरा पर रौनक रहे चाहे, यही चाहत रहे। और होई ये तब के थक चिंता हमरे चापे बाटई है। सड़म्फा, ए सड़म्फा, आई तनी यहाँ आवा। आवा, तोहर गणिये जराई देई। मजा आ जाए। का भवा बहिनी, का पोकरत हू? ए! बाप रे! अरे बाप रे, ऐसन कूदत हऊ जना हाथी बन गई हऊ। हम सोचत हई, देख ला थोड़ा। ई का करत हऊ है? शांत रह, रची नाच नावत हऊ एक हार पहिन के। हाँ, देख लिहू, यही बिनत कब का नाचत हई कि कि देख ले तू, देख ले। त देखत हई, अखिया में फूटी नाई बे। ला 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 ला। पगलाई गई हउ का? देखत हई ने, नीक बा है। नीक बा ना, नीक काहे ना रहे? 6.5 लाख के कौनो चीज रहे त नीके ही रहे। अच्छा। हीरा पहिने है, आज तक पूरे गाँव के इतना बड़ा हीरा पहिने बा? नाही, हमहू त नाई पहिने है। हाँ, ऐसन होई नाई सकत। रोली जौनपुरिया अलग पीस हबई किहिन। अरे, हमरे रहा है, बहुत पैसा बा, लेकिन हम खरीदे नहीं, हम कहे हमार गटइये कट जाए। नाही, तू सबही न बनिया हऊ, बनिया ही दिमाग लगावत हू। तू सबे ई सोचत हू हीरा लई लेबई, त रिटर्न करत की 10% काट लेही। तू सब इही के नाते 22 कैरेट, 18 कैरेट सोना लेत जातू न। हाँ, तू सही पकड़ू। हाँ, हम जानत हई बनिया ही दिमाग लगाए हऊ। कहाँ गइन पंडिताइन हो? वही दिनवा आए रहिन, दुई तल्ला क हार पहिन के हमरे आगे जानू। हाँ। कहत रहिन कि हेया देखा, हेया बनवाए है। हम कहे तू बनवाऊ है, हम केस न बनवाई ली? कहे तोहार औकात नाई ना, आज उनका अपन औकात देखाऊ। शांत रहा तू, हमही से मांगे रहिन। का? हमार हरवा हव। बक। बक का? आ, कपड़ा धोवत रहे ना, आइन सबेरे कहत हन, "अरे, हमें हार दे दे, नैहरे जाबै।" त हम दे दे, हम के भाई पटीदार हन, दे दे। का भवा? हे, का भा? नाई निक बा का? फिर कोल्ला लग गा हमरे। आ? अरे, तोसी उधार लइ गई रहीन? हाँ, हमही से लइ गई रहीन। हम कहे कि इतना बाहई है, का करब हम, पहिनब ओहिनब, हम दइ देहे अपन। दक्षिणारी के पूरा सत्यानाश होइ गवा। केसी केसी नाई कर्जा लेहे, अब त बर्बाद होइ जाबई हम दूसरे के चक्कर में। सही बतावा, तोहसी का करे उधार लेही? पंडिताइन के पैसा बनवाए होई की? पागल हौ का? देखे नाई रहू, हम पहिने रहे हैं बियहवा में। हाँ, उहई त हमहू कह रहसन, बियहवा में तू पहिने रहू। ओनसी बल्कि वही दिनवा कहबो के कतौ देखा देखा लागता, त हम सोची सेम सेम लेहे आइन। हम कहबो के कैसन बहिनी टू कॉपी लइ लेहू, सही में तोहसी ले हई सड़म्फा। हाँ, तब का नहीं, कपड़ा कचारत रहे हन, गिड़गिड़ाई लागिन, "आई माई, आई, आओ, आओ", दई दिहे हम। चला ठीक बा, जाता ही ओनही के लगे हम। हाँ, और ई जिन समझू के एकदम ऐसे दई दे है। नाही बहिनी, केहू सोना चानी एकदम से दई दे जाना, पागल अही। कहाँ रखे रहू साड़िया? काहे? मुँह से बड़ा कुतरे बा। हाँ, भौजाई पहिन पहिन गाँड़ पोंछ पोंछ दई दे रही छिनारी के। हम लाल लाल देखे नगद रही लई ले, खरीदे रहे ना। तो कैसन मूस काटे बा? अरे, उ काट दे होए, जानत हऊ, हमरे घर में मूस बेभवा बा, अबे पक्का त कराए नाई है। हाँ, उ तो है, लेकिन ता भौजैया आई रही, ऐसे ही पहने रही। जा तू सड़म्फा, तोर भात जरत बा, सीटी मारता। अच्छा, भतर गाड़ो। हाँ, नहीं तो लगी ही पोले पट्टी खोले। हमहू छिनारी के सबसे बड़ी पागल है, कुकुरियस आन के देखे के चक्कर में हमहू अपन सोढ़े में गोड़ नाई के मरे के चक्कर में पड़ गए। अब जब बुढ़वा यहीं कर्जा मांगे तब का हाल होई? चलत हई ओन्हे पंडिताइन के बताउब ना। भतार गाड़व कहत रहिन हम लेहे 4.5 लाख के मोह देखे हइन। अब वहाँ पूछ लेब चार और पाँच के आगे कई जीरो लागे, बताए न पइहीं। 4.5 लाख का लिहिन भतार की काटी नहीं ते। रुक छिनारी के आवत ही तोरे लगे। हाँ, नगीना घरे आई गया, लेकिन वो देखात नाई हइन, कजनी के यहाँ बाटिन है। बोलाई तनी, ए नगीना, नगीना। का है बहिनी, चिल्लाई ना तो खीर बनवत रहे है। खीर आज हमहू बनवत हई। हाँ, नकल तो मरबे करबू। अरे बाप रे, कहिया बनवाबू है? अरे आजइ बनवाए है 6.5 लाख क। तू कहू तोहार औकात का है, देखा तोहसे दुगुना हमार औकात बा, जानू कि नाई? भले कर्जा में डूब जाब छिनारी। ई मोटकी थमोस नीक बनवाइलिस, नीक का, हम तो मंगनी के पहिने हई। तोहरी की नहीं है का सड़म्फस मांग मांग पहिने हई? कैसन सड़म्फस मांग मांग पहिने? तोरे बहुत आवत है, जनम फेंकी बहाई के उतारा पहिनब का? कम बोला करा। सड़म्फवा कहे से हमसे मांग के लइ गई हैं। ओका कहे दे, उ नटुल्ली बहुत बोलत है। हाँ, चला बढ़िया बात आई। तू खरीदे रहू? और का? कहाँ से खरीदे रहू? कितने कैरेट के ले है? बिल दिखावा। अब छिनारी के बिल कहाँ से दिखाई? देखावा, देखावा। उ आवत रहे ना रस्तवा में हेराई के बिल है। हेराइन जाए। हाँ। जब सड़म्फा के रहे, त तोहार त हेराइन जाए। कैसन तबे कहत रहे ना, तू ओकरे बियाह में पहिने रहू, हम कतौ देखे रहे ई वाला। कैसन सड़म्फा, सड़म्फा कियो, सड़म्फा, सड़म्फा ना है, समझू? इनकर है। हमार तो हइबे की हा। ला अखिया चिंगार के देखा। देखत तो हई अखिया चिंगार के, जना बड़ा नीक बनवाए हऊ, गुलाबी गुलाबी केथा लायक कलर बाटे। हम तो लाल लेत रहे, लेकिन कहे ट्रेंडिंग में बा पिंक उंक, एंटीक कलर थोड़ा अलग से, त हम कहे कि इहे ले लेई। हाँ, हगनहा मनई के हगनहे निक लागे ना। अरे वाह! आहा, नेक काम और देरी कैसी, तुरंत आ जाओ, बैठो, विराजमान हो सड़म्पा। ई भतार गाड़ो कहाँ से आई गइन? इनकर देखा, मुँह चोरा लीन तोहे देखते चट्टी नेस। हे सड़म्पा हो, ए कहत हइन कि हे ई हरवा तू नाय देहे हऊ। केस बहिनी, ई का कहत हऊ? हमरा थाऊ? कहिया तू दिए रहू है? बाप रे, ई का बोलत है ई? अरे देहे नाय रहे, नलियो कपड़ा कचारत रहे। अच्छा, नलियो कपड़ा कचारत है, चोकरा ना हमरे घरे माइक समझू। द हमार उतारा। कैसन उतारा बहिनी, इतना कैसे दावक नीमन भय हऊ? नहीं दावक नीमन ना रहब, अब गटइये दाब देबे, मर जाबू, ही निपुर जाबू। हे ले ला, लइके जा अपन सड़हा हार। का हो? बाप रे। हे? इतना महंगा हार फेंका था ई। नगीना, कैसन कुकुरी गाड़ी के नाई मुँह बनैली हू? चट्टिन कतौ के, मंगतिन नहीं। का चट्टिन कतौ के? बक मंगतिन नहीं है, बक। हाँ, चुप रहा। मंगतिन का? मांग के जना 2 दिन पहले मंगतिन होई गए ना। अरे मंगतिनिया, मंगतिनिया। हाँ, जा, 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 कुकुरियस मुँह लेके हग नहायस हार पहिने बा। जा, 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 जा। लो, लो, लो। हाँ, जा, को, को, हो देखा, हो देखा, मंगतिनिया। हाँ, जा भाग अपने घरे, जा भाग। रोजी न रे मोरे माई, मंगतिनिया का आंसू चुअता। मंगतिन कतौ के। तो नकिया बहात बा, पोंछ लेना, चाट ले, जा चाट ले, अपने घरे। चाट ले ना। जा भाग ते अपने घरे, जा, समझे? हाँ, अब तो गड़िए फाटा तना, जरा तना। हाँ। हे आ मंगतिनिया, लुलु, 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 पा, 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 पा। हाँ, जा, जा, जा अपने घरे। हमरा खटिया पर से उठा तो, हाथ हे, हे सड़म्पा, हे अनका गड़िए जरत रे परपरात, लइ जे अनकर बवासीर का ऑपरेशन कराई देता। तू कराई ले, हाथी अस तो भाई हो, तोर 10 दाएं भाई बा। ऐसे ही जरे, ऐसे ही जरे, को, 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 पा, पा, हाँ, जा। चट्ट पहिने हई हम त। हाँ, एकर एक्कौ न जुहाए। हाँ। जब एकर भतार पियत कहाँ जुहाए, चट्टिन कतौ के। मंगतिन है, तब हजार टे झुलाए, हम एक के ठो एंटीक पीस पहिनी त समझ। हो देखा, बजरिया में हम देखे रहे, पैसा नाई जुहात रहा, कहत 10 ठे रुपया दई दे। हाँ, भतार की गाड़ी, चट्टिन मंगतिन, मंगतिन नहीं बे। तय मंगतिन, तोर खानदान मंगता, तोर माई मंगतिन रे। हाथी कानी कहाँ के? करे भतरा गाड़ी, तोसे 2 मिनट सबर ना रहा है, कहे रे 2 दिन हम तोका लाइक they दे, तब तक मरे लागो कूदी कूदी यहाँ पे आओ, हमें हार दे दे, हार दे दे। अरे बाप रे, गुचलत हऊ ऐसन जैसे हम ही तोसे मांगे हई। अरे बहिनी, इतना उठका पुरान करे का करे दिहू, अपन डालियो तो अपने गाड़ी में, हमने तो समझो ना, भाग जाए से हमरे घरे से। अब हुरकुच देबै। हाँ, हुरकुच देबै, जैसे हम छोड़ा बेटा भरे खाऊ ना, भाग जाए से, जब भागा तू। हाँ, भागा तू, मांगे भी दे चली आबो, मुँह उठाई के कुकुरे से, भाग। हाँ, जब भाग। कुत्ती कानी कहाँ के, इनसे 2 दिना बर्दाश्त ना भय है। भतार गाड़ो कूदत कूदत चली आई ना हमरे घरे, आग लागे जाए इनके हार के। बाटू हो, ए दुलहिन के देखात ना आइ बा। अरे का भा अम्मा, पा लागी। अरे बहिनी, तू तो हम सुना के तोहार मरई वाली है, हम तो कही मर गयू, बीमार रहू, इतना तू। तू बीमार होइ जा, मरे ला तू हऊ कि हम? हमें क्या तू बीमार रहू? के कहे से? अरे तोहार पतोहिया गए रहे बन्ने रोवत गावत रही, कहे हमार बूढ़ा बचै वाली नाई है, हमें 2 लाख रुपया दे दे, रोवत रही, हम ले आए बेटवा पतोहू के चोरी दिहा। अरे कहे 2 दिना में देब, अबे तक ले देबे न किहे, सुहै हम आए है। अरे बाप रे बाप, हमार पतोहिया का करे 2 लाख तोहसे ले के थबी ने? अच्छा, लेहे हइन एकरे बहाने उहे हरवा बनवाइन का कर्जा काढ़ काढ़ सब खइया हुआ, हमें तो पूछी उनसे। बूढ़ा हम ना जानत रहे हैं, हमें का पता। हमार तबीयत देखत हऊ एकदम टनमन बा। अब का जानी टनमन बा, हमसे बहुत रोवत रही, हम बेटवा पतोह के चोरी से दिहे, हम का ले भैया नगद हो जाए। बोलावा कहाँ बा? अब का जानी कहाँ कूदत है, उहीं घर में होए कतौ। तोहार पतोहिया 2 दिना बदे लेहे रही, अबे देखाने ना तो ना 10 दिना होइ गया। वही तू जाना, पतोहिया जाना। ला, ला, अच्छी नारी केहू चली आइन। का अम्मा, और हाल चाल? हाल चाल बहन जी ठीक बा, वो कहे रहू 2 दिना में देब, 10 दिना होइ गए, हम कहाँ जाई देखी। हाँ अम्मा, देबै केरा पैसवा, अबै बा नाई दे देबै। कहो तोहरे ऊपर आग लग जाए, तोहरे माई के लेबर खराब होइ जाए, तोहर माई मर जाए। बूढ़ा से पैसा लेहु हत कहे कि हमार बूढ़ा बीमार हैं, रोवे गावे गए रहू। हाँ, तो का करी, वैसे मंगती देती न, हम कहे हमरे बूढ़ा के हार्ट अटैक आइ गवा बा, दुनो लीवर डैमेज बा, बीएचयू भर्ती हैं, मर जइहीं। इतना ही नाई, अपने नैहरे फोन लगाई, दुइ जने से और कर्जा ले है, कह दे कि हमार भतार मरई वाला बा, अरे मोरे बप्पा रे, तोहरे लाज नाई लागत? भतारो के मारत हऊ, ससुओ के मारत हऊ, तू राज करबू, तोहर भाई बाप मर जाए। देखत हऊ, ई नौलखा पहिनब जरूरी रहा? ए अम्मा, माफ कइ दो, गलती होइ गई हमसे, हमहू इनकरे सब चक्कर में बर्बाद होइ गए। ओ भतार गाड़ो पंडिताइन गई रही, दूसरे के हियाँ मांग के लइ रही सड़म्पोवा से, हमें देखाइ दीहिन, कहत है औकात नाई ने, हम दूसरे के देख के सोचे आपन चादर फाड़ लेई, और गए हम कर्जा ऋण कई के हार लइ लेहे। ए अम्मा, तू चिंता जिन कर, तोहर दुइये दिन में लौटाइ देब। हार फार छिनारी जात ही बेच बाच देब। तोका कही थे, जितना चादर रहा करे, उतने गोड़ फैलावा करते, हमार कहवई नाहीं करते। हमार गोड़वई छिनार तोरई लायक बाटई। सोचत रही चदरवई फार के बहरे निकल जाई। अब जात ही अम्मा, का करब, गलती होइन गवा। बेच देत ही, पैसा आ जाए, जेकर जेकर लेहे हई, सबके दे देबै, लौटाइ देब अम्मा, तोहरो लौटाइ देबै। चला ठीक बा, लौटाइ दे। हाँ, चिंता जिन करा। हाँ। होइ गई अम्मा गलती, अब होइ जात है। अब हमें समझ में आइ गए, जितना चादर रहे ने, उतना ही गोड़ फैलावई। आन के देख के सोढ़ी में गोड़ न नावई। दूसरे के तल्ला देख के उपरौड़े खड़ी होए के बरोबर होथिन, जानो, इनकर ये हाल बा। नाही अम्मा, अब होइ गई गलती, कहत त हई, मान लेहे ना, हमसे गलती होइ गया। अड़ोसन पड़ोसन भतार की गाड़िन के चक्कर में बर्बाद होइ गए। उन्हन जानबूझ के तोहे बर्बाद करत हन, तू वही करत हू, उन्हन के साड़ी देख के ले लगबू, उन्हन के चूड़ी देख के ले लगबू। जा तब छिनारी के हारई निकाल देत ही, ई हरवई काल हो, अब जब से पहिने है बवालई भब, जात ही एका बेच के अम्मा तोहार पैसा लौटाइ देबई। ठीक बा, तब हम जात ही, ले जाओ। हाँ, ठीक बा अम्मा, जा। हाँ।